गांजा पिए आयो है। अरे बप्पा, तू क्या बहुत तोरे खेतवा है, 10 बिस्वा खेत चिदिर चिदिर करत ही, बुझरो इनके पर्ची है। मगरे, ओ भैया खिलावा। तो उठिया आते हैं, तारे हम करिया क्रीम करे पड़ी का? ये आज बहुत ठंडे है दादा, ये तो गांड फारे है बाप। सही कहा तो भैया, बहुत ठंडे और सारे सब ठेले हुए तो हाँ गए सारे। अरे कहूँ गांजा वांजा पियत होइहैं सारे, कौरा उरा बारे भैया। चलो चली देखा जाए, हम से जुगाड़ लगा दे, काहे कि पैसा कौड़ी तो है नहीं भैया। भैया बैठा, झला रे यार, भैया झला रे, जय राम। अरे भैया, तुम्हारा भैया, जय राम। हाँ, का हाल है भैया? जय राम भैया। अरे बाप रे, ठंडी पियले है भैया। अरे बहुत ठंडी पियले है दादा, ये तो हड्डियों गलाई दी बाप। सब कहाँ भैया भाग अरे हम सब घर से भाग के आए ना भैया, गांजा पिए खातिर। गांजा पिए तब लियो भी टोटी, गंजवा तो खत्म हुई गा है, लियो लेकिन हाँ भैया, हाँ भैया। अरे भैया, अब हमें मिटायो, तू बीड़ी में बचायो दादा। अरे हाय भी हो यार, अब नाय है तो का बताओ। अबे कहाँ चला गया यार? अरे बाप रे, ठंडी कुल मार डरबे हमहू कहिया सारे। अरे यार, ये गंजेड़ी संजेड़ी के साथ करे हैं सारे, इनमें बिलवाए देबे हैं। ये सारे इनके बिहावो होइगा है, सारे इनके पता नहीं कहाँ लफड़ा लगा। देखो किधर या तमैना आए रहा। अरे बापा ना, हाले हाले पी लियो, हाले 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 पी लियो। अब देखे रहो भैया, जो वो आएगा तो पियल मार डालेंगे दादा। गन्ना के पर्ची आवा है, ए दहिजरी पोते पता नहीं कहाँ दौरा रहा था सारे। हमहू के ठंडी में पाँजर एक तो मारा था, 65-70 साल उम्र हो गया है। ये बाप रे, सारे कचवाया है, दौड़ाए दौड़ाए हमें गल्ली न गल्ली, ये सारे हमें मार डर गए हैं। बताओ। का हाल चाल? सब ठीक है जी। आओ, घर परिवार का हाल चाल बताओ। घर परिवार जो सब ठीक ठाक है। बप्पा, बप्पा का सहाय हो, बहुत दिन होइगा ना आया है। सब ठीक ठाक है तो जी। हूँ कहिया ले आओ, लेकिन ये ठंडी में ना लायो भैया, ठंडी में ना लायो दादा। देना पड़ जाई। पुरनिया आदमी हम, तू तनी जवान हन तो तनी ठंडी झेल ले। देखत हो कतना गजब ठंडी है, देखो मुँह ना देखात है कोई, बगली बैठा मैदानो करत हो, सार तो ना देखो आवा जाई। सही बात। तब बिहावा तहार कराई देई। ये कहाँ? अरे बलरामपुर में एक ठो बिटिया ही बहुत पर एक बात है भैया, बिटिया के अंदर। का है भैया? एक अखिया में टेपर है। अरे यार, अखिया से का ले दिया, एक अखिया से तो देखी। नातेदार चल जाए। चल जाए नातेदार। तब तू का कवन में तब चाहे? कौन में जस चाहे? हम हन भैया वैसे चाहिए। तो तू तो ठीक ठाक हो भैया। सब भैया ठीक है, ठीक चाहिए, कोई बोली बाजी न मार पावे यार। लेकिन यार सही बताओ, तमीज कोई ना निकाल हम तो भैया बिटिया बहन देखे ना आए है भैया। न भैया, इनके घर हम हम देखे नहीं भैया, का आखिर टेपर, पर वो काम वाम करे में बहुत तेजी भैया। टेपर ही? टेपर है तब देखत ही, अब ताके कोई लागी वाह हुआ देखत ही। तब तो ठीक है, तू कहीं देखी दूसरे तू जाने हम मैं देखत ही। काम करी वो दूसर तू खवा बैकाड़ा रहबो जानो हम इनका देखत बाजी, ये तिरपट्टा देखत तब नातेदार तुम्हारो कैंसिल हो, बंगलहिन ले आओ जे जा। हाँ? मेरी टेपर से अब भैया, यहो बात ठीक है, चलो बंगलहिन ले आवा जाई। हम तो लाया ना भैया। हाँ। हाँ, हमहू ला घरा बैठा है। भैया, हक्कन हमरे लाए हैं। शादी होइगा है और ये दू ठो बंगलहिन लाए हैं, घर का एक्को काम नाहीं करत ही हैं। अरे बाप, ये सब हमहिन का करे के पड़ता है, घर के कमवा, गन्ना अरे, एक बात है, इनका मेहरारू बहुत सुंदर सुशील ही भैया। तो देखो, हुआ तो बात करो। हम जुगाड़ लगवाए भैया, परेशान ना हो। हूँ, दूरे से पाँव पकड़त ही, काती काका पाए लागी, जैसे उधर जाओ इनके उधर। अब इतना संस्कारी मेहरारू मिली भैया। सब बढ़िया है भैया। बप्पा तोरे का हाल अरे बप्पा हमें ना पूछो बाप, मुझ पेल मार डरिए जाओ, कौन जान पाए नहीं आता। अरे मारो जान, आई है सारे का, अब हम समझाए दीत है। अरे भैया, जो कौन देख नहीं ना। अरे वो बुढ़वा गुलाबन बहुत छठियात है हो। ए, लड़ियन पियल लठिया ते का उल्ल कह दिया सार के यहाँ तो हम गंदा लिहा आवत है, को चश्मा लगा, एक तो आँख खोलवाए देने को सारे का बाहर दिखाए ला। ए भैया समोखन। हाँ भैया। हमें लड़को के देखे हो है? नहीं भैया, बताओ कहाँ पर्ची आई तो जो छोड़ लिया ना दादा हूँ। अरे यार, हमें लड़को के तू बताइयो। हम ना देखे ना दादा, इनको हो अलग वाला। अरे यार, बता दे, देखे हो तो। देखी तो बता दी बाबा। अच्छा ठीक है भैया, तब चली थे। चलो, फेरी थे हमें। छोड़ ले, मुँह वाला को खा के चले आई। अरे बाप रे, सारे मारे डार थे गल्ली में गल्ली। भैया चीरे, गन्नो के पर्चिया आवा कि नाहीं तहार? आवा है भैया, चलो कितो छुड़ाई लो यार। हियाँ हमरो तो आएगा, हमार गांड फटी, जो हम छुड़ाई नहीं पाई तो ये गन्ना ही बेचे चक्कर में सार हम 4 बीघा खेत आपन बेच चुके हैं। का बताई गन्ना हमसे ना होए पावत है भैया। हाँ, 10-5 बिस्वा हमरे हो, वहाँ हमरो जो कहते भी अड्डा हाँ, यार, गन्ना में बहुत मेहनत है बहुत मेहनत, ठंडी में बप्पा लोग गाड़ी मार लेते हैं भैया। अरे पर्ची नहीं तो कहे जाओ भैया, दू ठो गाय बांध ले रही, बहल्ली सहेली कहे जाओ, गन्ने छोड़ लो। नहीं पावत है, बस चरत गाय देख लेत है, कहाँ पे लगे नहीं। हाँ। बस वही बांध लेत है, सार अपना खटिया पुर्र पुर्र पादत है, हम सबका दिन भर कहाँ है कि अड़ा लाओ, ई करो, वो करो। कचाए जाओ भैया, खेत के पीछे तो भैया। अरे भैया, अब हम का बताई, बहुत परेशान हैं। तब बड़का और बताओ आपन और का बताई, बप्पा लोग नाहीं मारे हैं। बप्पा तोरे तबियत उबियत ठीक है? ठीक है, रात में सोची तो चला जाए तो ठीक रहा। अरे अखिया से कम देखा, अखिया खोलाए देने बा और तेज देखा। तेज देखे लागे सार। अब वो हेरते होइहैं ना। अरे ठंडे में हमें कुल निपटाई देबे हैं। ओ भैया मंगरे, ओ ढलैया, कहाँ गइस रे दहिजरी पूत, देखाते ही ना आए है कहूँ। ई भैया घुरावत के है हो? लागत है बप्पा हुए। अब बप्पा तो ना आइगे। नहीं तो ना हो, हेरते हेरत आइगे। अरे आवे दियो यार, बैठो। नहीं यार, अब चलो, चला जाए भैया, ना हाँ, गन्ना पर्ची आवा है। अरे हम निपट लिया भाग ना यार। तो गांजा पियाव चक्कर में अपने सार 4 बीघा बेच डारो, हमरे 10 बिस्वा बेचवा डारो, चलो हो। चला जाए। अतना डेरात हो अपने बप्पा। तो चला, एक फूंक बना दे। बैठो यार। ला, बनाए तो हाली हाली पी लिया भैया। अरे बनाए दे, खूब पी लिया, तो चलो भैया, पहुँच गए तो पियल मार डरी है। पियो, बीड़िया पियो यार। अपना जल्दी ना पहुँच जाएंगे। पी ली भैया, जब कहते हो, देखे रहो ज्यादा इधर उधर ना को पहुँच गए तो पियल मार डरी है बाप। हाँ। बड़ी ठंडी है दादा। जलाओ बीड़िया, जलाओ बीड़िया, जलाओ। तू ये गांजा पिए आयो है? अरे बप्पा, तू ही कब पहुँच गयो भैया? हीरा थे तो मरा जाए थे, दहिजरे को तो गन्ना छीले थे। कहाँ गन्ना छीले? अरे वाह, वो पर्चिया ना आवा है। कहाँ पर्ची आवा? अरे वाह, वो पच्चू का। अरे बहुत तोरे खेतवा है, 10 बिस्वा खुए चिदिर चिदिर करत ही बुजरो, इनके पर्ची आवा है। आँख का खोला दे ना, इनका बहुत बिगाड़ेला है। गांजा पर ई दहिजरे पूत, हमें लड़के बर्बाद कर दिए। अरे, हमें लड़के बर्बाद कर दिए, हमें ना पकड़ो हो। आओ साहब, तुका एक बात नवा आई हो। बस दहिजरे पूतो, हमें लड़के तो बर्बाद कर दियो। जवान जवान लड़के हैं, पटक दे तोरा गड़िया का, वहाँ 10 बीघा खेत रहा, बेच के पूरा नीलाम कर दियो। यार, खेत में क्या गाड़ा तोपा गा है, सब। अरे, हमरे 10 बिस्वा है, वह तो बेचवा डेर पे हमें लड़के ने गांजा और बीड़ी पियाई के, दारू पियाई के। अरे, अब्बा, अब्बा, तू अब्बा। इतना जोर कोहिरा घेरे दादा, यहाँ खटिया पर नहीं जाए। नहीं भैया, ना चला, तू दहिजरे को और ओके साथ करो, ये दहिजरे पूते का। यही अम्मा मिटाई थी यही। ए, एक बात बताई, तू अपने लड़कन का समझाए लो। ठंडी में निकल जाओ तो मरी जाइए, ठंड। घर में वल्ला रहा करो ना, तू नूनी पकड़ चला आओ तो यहाँ ना, तो जब वो अत्ता हरामी है, तब तू काहे तू आए क्यों यहाँ आए? तू हम्मा समझाइबो दहिजरे पुतऊ? हम्मा समझाइबो? पैदा तो हम्मा करे कि तू का हम? तू का जाओ, तब ठीक है, जाओ। छठिया ने बुलाओ। पुतऊ चलाओ, अब तो का बाटे दे, तो हमें मारी से दहिजरे पूत। तू मौतिया आते हो, तारे हम करिया क्रीम करे पड़ी का? भैया नातेदार, देखत हो कई सरापत है हमें दहिजरे पूत, या तो हम खवान पियन बड़ा करें, ये सार हमें सरापत है। ओ भैया, तू इनके सबके सतवा रहा था, पहला कह दे तो का यहाँ है। जा भैया, गोरखपुर चला जा भैया, नहीं तो कुल नहीं कुल, इस दहिजरे पूत ही और हरामी है, जोन करिका पहिने दहिजरे पूत। का होए? कई चक्कर तू का समझाए? का होए? ये सार जवान जवान लड़के पटक दे हैं, अब तू ना बप्पा समझ जवान। देख लो लड़का हमारा आएगा। हाँ, यह बात तो तोहार इनके सही है, जवान ना लड़ाई थे, लेकिन अपने लड़कन का तू समझाइ लियो। तब सार तो बर्बाद ये कौन गांजा मांगे चला आई है, तब तू का पटक के मारा। हाँ, यह का जान लियो, यक्को जने गांजा मांगे चला आए हमरे लगे। ठीक है, अब आज से तुका हाँ, जाओ, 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 तुका दहिजरे को तो। अरे घरे आए ना, ये चला तो मैं लड़का हमरे साथ है, दहिजरे को दहिजरे तो मार डालो। मैं चला, तू बाटिन दे बुढ़ऊ। चलो बाहर दे। हाँ, चलो, अरे मारी का दुकान फुकावे ना जा। हाँ, ये लड़का ना ले जा। ना जाए, चला तू बाहर दे, चलो। तू ना जाए। चलो बाहर। चलो घरे, हम चली तो भैया। आवा करो। अब ना आइबे यार, ये दहिजरे को हमको दबराए रहा था। ये सार। पुराना बोलो ना, अब दाब जब कचिया निकल गई था। सार, एक डंडा मार, एक। चलो, तू चलो। चलो बाहर दे, चुप है। भैया अंकित, कहाँ दौड़ा हो ठंडी में? अरे भैया अंकित, सुन लियो। हाँ भैया। जय राम। जय राम भैया, जय राम। आओ। आओ, सब बढ़िया है। कहाँ जात हो ठंडी में? अरे जात हम तेली बाबा के रम गन्ना छोले भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो तेली बाबा गन्ना छोला हुआ था, चलो छोल रहा है, भैंसी खवावे। चलो, चलो। ए, तू बाबा, पाँव लागी। पाँव लागी, बाबा, पाँव लागी। भैया, खुश रहो, खुश रहो। हटो नहीं, हटो। अरे भैया, गन्ना ना गन्ना उन्ना ना छोलाओ तो जाओ, निकलो सब यहीं। अरे भैया, सुनो ना, पर्ची आवा है भैया। पर्ची उर्ची ना आवा, चलो। अरे भैया, पर्ची आया, दहिजरी पूते छोले दे, गन्नवा तब ना है। का होएगा, का होएगा? हमेशा गांजा पियते हैं सारे। हाँ। जाओ, खेदा है, तो जुटते कुल भाग लिए थे ये। अच्छा। हाँ, ये सारे बहुत हरामी हैं। हम ना पीते, वही पियत है। भूखन में गया, ना छोले तो गन्ना। हाँ, तो भैया, जाओ भैया, चली तब भाई छोले चली थे यार। तो चलो, ई लागे, चलो बाबा, ई लागे, हाँ, चलो। चली। कहाँ ई लागे ले, तो अब भैया। अरे, तो मर जाएगा बाबा, कि ना मर जाएगा? मर जाए तो जाओ, जाओ, अरे भैया, भाई, चाय वाय तो पियाई। चाय वाय तो पी ले, सुबह सुबह रही रे, चला आया है। सुबह सुबह यार, गली गली है, तो ये लड़का सारी है। गांजा पियक्कड़ा भी सारे बहुत हरामी है। इनका तो हम जानता है, बहुत हरामी है यार। अरे यार, जानत हो तभी तुहूँ एकरे साथे रहे हो ना। अरे हम ना रहे थे ओकरे साथे। तू पहले बंटवाओ हमार, हाँ, चलो, तू बाटी तो का होई, का होई बाबा, का होई? अरे, बाटे का होई? का करिए, का चली, पहले बात जी, तब गन्ना छिली यार। जाए तो हम झलारे करम छोले हाँ, जाए। जाओ, छोल लो, नहीं जाओ, बाबा, जाओ, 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 जाओ। चलो, दहिजरी। हाँ, चलो, बाटो।